सैया दिल्ली से टिकट कटौते ला जाइबे का काम अइती। काम अइती हो राजा, काम अइती। राजा दिल्ली से टिकट कटैता, रजाई लेखा काम अइती। का हो ललका रे, दुआरे गोहारत या बहिनी? अरे मोटका जिज्जी, जानती नहीं यहाँ घर में कितना टहल होइ जात है, कपड़ा लत्ता, गोरू बछरू, चौका बर्तन, बनाऊ खवाऊ, दुआर महार सब ढेर काम होइ जात है, का करी? अरे मोटका जिज्जी, अब हम घर में संभाल लेते, तू बहिरे संभाल लेती है। अरे मोटका जिज्जी, देखत यह 8-10 साल हमका आए होइ गवा। अब पहिले तू संभाले रहू घर दुआर, अब जब से हम आई है तब से हम संभाले ही घरे में। अब पहिले तू संभाले यहाँ, यही खातिर तो केहू के ऊपर ये नहीं जात बा। हाँ बहिनी, हमका 15 साल आवत जात होइ गया। घरे का काम पड़ जात रहन, बहिरे का काम पड़ जात रहन, तब हम केहू के कहत नाहीं रहे काम बूत कइके। अरे मोटका जिज्जी, दुखी जिन हुआ, अब हम तो आई यही, हम तो घर में करत आई, तू बहिरे अपन कई लेवा करा, घरे में हम अपन कई लेवा करबै, दुखी जिन हुआ। अरे छोटका, वो दिन याद आवत है, मन दुखी होइ जात है। अब जैसे हमार छोट बहिन की नाहीं तू है, ई खातिर तोसे बतावत ही बहिनी। अरे छोटका, हमरे का होई, बेहोश होके गिर पड़ी। आ देखी तो चेक करी तो भैया। अरे मोरी माई, अरे मोरी दैया, अब का होई? ए छोटकी, छोटकी रे, छोटकी, ए छोटकी, हमरे का होई हो? ए खाना पीना ढंग से खात नाहीं रही का? टहलिन के चक्कर में रह जात है। इनका हरामजादा कह दे कि टाइम टाइम से अपन खाए पिए जावा करा, ज्यादा कामे में जिन बिजी रहा करा। लेकिन ये का कहते, हमारी बात नाहीं मानती। कहिए नाहीं मोटका जिज्जी, तोहरे ऊपर बहुत भार पड़त है। छोटकी, हे छोटकी, उठ, उठ, का होई गया तोहका, ए छोटकी? हे सासू अम्मा, सासू अम्मा हो, जल्दी आवा, जल्दी आवा, छोटकी बेहोश होई गई बाटे। अरे मोटकी पतोहिया, का भा मार चिल्लात यहाँ पे? अरे ए अम्मा, पूछा जिन, आवा जल्दी। अरे बहिनी, तू तो बतलात बतलात ठाहे गिर परू, बेहोश होई गऊ। हम तो बहुत डेराई गए बहिनी, हम कहे का होई गया हमरे छोटका का। हम जानत रहे जान, एक गुट्टारा बहुत नौटंकी बाज यहाँ, इनका काम बूता ना करे के पड़े ना, ये खातिर ये बेहोश होई जात ही। अरे सासू अम्मा, तोहका केहू दुख तकलीफ देखात नहीं, खाली अबहीं अपनी बिटिया होत ना, तो तोहका दुख तकलीफ जनाता कि हाँ, हमारी बिटिया दुख तकलीफ में बाटे। अरे बतावा, 8-10 साल से रहत तो बा छोटकी ही, रात दिन टहल बूत करत तो बाटे, घरे हूँ संभाले, बहरे हम संभाले यही। जब से हमार सबका बियाह हुआ, तब से हियाँ का खर हुआ नहीं करे बाटू। और ऊपर से पतोहिया के दुख तकलीफ हो जाए, तो कहत या नाटक करे हैं, नाटक। हे भगवान, हमार मोटका जिज्जी हमका कितना मया थी। हे मोटका जिज्जी, हमरे ताई लड़ा जिन बूढ़ा से। अरे छोटका, काहे का ना बोली? अब बतावा, तू बेहोश हो गयो, इनका पूछा चाहिए हाल चाल तो ऊपर से कहत या कामे के ताई एगो गोट्टा बेहोश हो गई। ऐसा तो सास सोचे थे कि हमारे पतो हंसी खुशी रहे, लेकिन दुख तकलीफ हो जात है तो जीव दे देती जीव, लेकिन एक सास हम कहता ना देखे कि खाली टहलिन का भूखी है, इनके मया दया नाई बात इनको। अरे मोटका जिज्जी, अम्मा का इतना नाई पता बाटे कि पतोहिया तो बिटिया यही। अरे मनई जैसे अपने बिटिया के दुख दर्द जाना थी, वैसे पतोहुआ के जाने लागे, तो काहे बरे मनई कहा कि हमार सास खराब ही है। जाए दे मोटका जिज्जी, जाए दे, झगड़ा जिन करा। हाँ रे छोटका, अब तू कहत यहाँ तो हम कुछ न बोलब नीक बेकार, लेकिन तहार दुख हमका देखा नहीं देख जात बाटे। चला, अब हम कालिन तोका लिया के चलब अस्पताल, चला हुआँ चेक कराओ हम का है का नहीं, काहे बरे बेहोश हो जाऊ बच्ची। ठीक है मोटका जिज्जी। अरे मोटका जिज्जी, हमरे यहाँ अस्पताल में बड़ी डर लागत बाटे। अरे छोटका, डरा जिन, हम तो ऐसा थोड़ा ना। हाँ? इतना देर होई गवा सवेरे से हम आए ही। डॉक्टर अभी अउबे नाई भएन। तो जान डॉक्टर खाए पी के नहा धोए के तो आवे। उन्हों सबको तो बहुत काम रहत है। तनिक देर और वेट कर लेत ही। अरे मोटका जिज्जी, हमरे बहुत डर लागत बा, कतौ डॉक्टर सुई हुई ना लगाए दे। अरे छोटका, सुई से इतना ना डराए चाहिए बच्ची। अरे मोटका जिज्जी, कब अइहैं डॉक्टर? हमरे हियाँ बहुत उबियाई लागत या पहुड़े पहुड़े। अरे मोरे छोटका, परेशान जिन हो बच्ची, अब तो होइहैं डॉक्टर। हाँ, अब तो आवत ही है, जैसे लागत है डॉक्टर आई गए। अरे डॉक्टर साहब आई गया, बतावा हमसे सवेरे से आके बिना खाए पिए इंतजार करत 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 करत, अरे वहीं आए तो गया। अरे एक इमरजेंसी केस आ गई थी, वहीं पर गए थे, इसीलिए लेट हो गया। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, हमरे छोटका के तनिक चेक कर दिया। तुम उधर से हटो, हम चेक कर रहे हैं। अरे डॉक्टर साहब, कौनो चिंता के बात तो नहीं बा? अरे नहीं नहीं, ज्यादा परेशान मत हो। अरे मैं चेक कर रहा हूँ, तुम परेशान मत रहो। अरे डॉक्टर साहब, बतावा काहे खड़ा है, का भा है हमरे छोटका का? अरे अरे, तुम्हारे लिए गुड न्यूज है। अरे डॉक्टर साहब, बतावा फिर जल्दी से। तुम्हारी छोटी प्रेग्नेंट है, माँ बनने वाली है। अरे डॉक्टर, हमरे विश्वास ही नहीं बा, हमार छोटकी प्रेग्नेंट बाटी, हम बहुत खुशी है, बहुत खुशी है, बहुत खुशी है। अरे डॉक्टर साहब, अपने छोटका का हम अब घर ले जा सकी थे? हाँ, अब ले जाओ, अब तो चेक हो गया ना, अब तो क्लियर हो गया, प्रेग्नेंट है। लेकिन मेरी एक बात सुनो, खाने पीने के लिए थोड़ा ध्यान व्यान देना, ज़्यादा वजन वजन चीज़ उठाने ना पाएँ, नहीं ज़्यादा वजन उठाने से बच्चा बेकार होने का डर रहता है। ठीक है डॉक्टर साहब, हम अपने छोटका का बहुत ख्याल रखब, उनका हम कौनो काम ना करे देबै। तो फिर ठीक है, ले जाओ घर। हेलो, हेलो, हाँ यार, क्या कर रही हो? अरे कुछ नहीं यार, पढ़ाई वढ़ाई यही कर रही थी। भूख बहुत जोर लागी है। अरे अपने बिट्टिन के कह दी खाना बना लिया, ले गए हैं अस्पताल। बिट्टी, ए बिट्टी, तनिया खाना बना ले तू भैया, भूख लागी है। अरे मम्मी, देख नहीं रही हो, मैं अपने सखी से बात कर रही हूँ। आई बहनी, हम का कहा था जिन बतला, बतला तो ना, लेकिन तनी खाना बना ले तू भैया, भूख लागी है। हेलो, हाँ, मैं फोन रख रही हूँ, बाद में तुमसे बात करूंगी। अरे अम्मा, तुमको कई बार कह रही हमारे कोनो सखी के फोन आवा करे, तू बोला जिन करा करा। अरे बिटिया, का बोला ताई हम तोका? ये तो कहा ताई खाना बना लिया, भूख लागी है। अरे अम्मा, तू हमका का ऑर्डर दिया? अब भौजी ने कहा चली गई, तू हमका कहा दिया बनवाई का? हाँ? इनका तनी हम खाना बना का पाई दी? ये तो हम इनका भूख के चढ़ लिए थी यहाँ। अरे हम जान गए अब, पतोहिए सही कहत रही हैं। अरे बिटिया, ये कैसे बोलत यहाँ तू? अरे जानू अम्मा, हम सही कहत हई, झूठ नहीं कहत हई। अरे, अरे, हम नहीं जानत रहे, दोनों बिटिया खम्मा माई तो वही हम कई दिन पाल होई। आई बतावा, तोका ऐसन का कह दिन कि जान तू हमसे लड़े लागू? अब बनवाइन खान तो कहे तोका। आवा छोटका, आवा हम तोका पकड़ के ले चली, आवा। अरे छोटका, उदास जिन रहा, अब तनी के हंस दे तू। हाँ मोटका दीदी, इतना खुशी के बात यह तो हमहिन काहे मुँह लटकाए रही। अरे छोटका, चला बहुत देर खड़ी रहू, अब चला चल के आराम करा। पतोहिया, ए मोटकी पतोहिया, का हुआ, दोनों जनी बहुत खुशी बाटू। अरे सासू अम्मा, काहे ना खुशी रही, हमार छोटकी प्रेग्नेंट बा। ई का बात या मोटका पतोहिया? अरे भैया रे, हमारे घरे बहुत बड़ी खुशखबरी है, और मिठाई उठाई बनाओ, आओ जाया खाए। वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बताया, और चैनल का सब्सक्राइब कर दीजिए, वीडियो को लाइक करके शेयर कर दीजिए।